आज जमिके मेकअप करेउ भौजी लोग। हाँ, तो एका जान लो दतुला बहिनी, जमिके मेकअप होई जमिके। हे दखिनहिया, देख ढेर चटक कइ लिहन ललिया रे। आ जीजी जब कहत हो कि जमिके मेकअप होई, तो चटक कइ लेव खूब। हे दखिनहा, देखो हई कलरवा अच्छा है लिपस्टिकिया का हो? अब सब है जनी उहै रंगा पोतबू ललका, तनिक कत्था रंग चाहत रहा। अब बहिनी जौन कहे रहू तौन ला हई, अब इहै हमरे है, इहै लगावे को तो लगाइ लियो। नाई बाऊ, तब रहा दो, हम तनिक कत्था रंग मा लगइबे। अरे देखा तनी, अरे देखा केतना नीक है। अरे ई तोहरे मुँहा पर खूब जमी। नाई बाऊ, हमरे वा कहत रहे कि तू कत्था रंग मा लगावा करो लिपस्टिक, तोहरे ऊपर ललका नाई नीक लागत। तो हम्मा वन्हे देखावे के कि दुनिया का? अब हत्तरे का धई दिहन नीचे जीजी, बड़ा तान तूरैली दखिनहा। अब हमा तान काव तूरे के कहो जीजी, अपने भतारे का नीक लागे कत्ती सब है सजत संवरत है। अच्छा छोड़ो ई कुल बात, पहिले ई बताओ कौन कौन रंग के साड़ी पहिनी? और तनिक एक दाई कुल मिली ध्यान से देख लियो रे हमारा ललिया, एतना ठीक है जेतना लगाए है? हाँ बड़की माई, खूब लल्लनटाप लागत हो, एतना चटक रहे दो अब। मम्मी, आज आपकी एक नहीं चलेगी, आज मैं आपका बाल कलर करके ही रहूंगी। बरहु बरहु रंग में हंसी लागत है। हे बड़की माई, सही बरवा रंगवाइ लियो। अरे हमार ऐसे बचपन से भुर्रहा रहा, चाहे जतना हमार माई तेल पोता, ई भुर्रा के भुर्रा रह गए। हम्मा लागत है केहू घर में रहा होइहैं भुर्रहा बारे कहते हैं कपरी गए। आ नाही जीजी, रंगवाइ लेवा, आज देखा तहार पतोहियो कहा थी, अरे देखिहैं बड़े जने तो खुश होइ जइहैं हमारा जीजी। सभे जनी नीक नीक सज लियो, आज हमरे भैया लोग दीवाना होइ जाए। कौन के आपन मेहरारू देख के दीवाना होत है, कहो जीजी? उहे तो हमहू जात रहन कहे रिया लाला की, आने का मेहरारू सबका नीक लागल, आपन नाई। आज मैं हेयर स्टाइल मम्मी का बनाऊंगी, किनारे किनारे ऐसे टेढ़ा टेढ़ा बाल कर दूंगी, करली करली, और खूब बड़ा सा बन बनाऊंगी। बन का मतलब जूड़ा। अरे अच्छा दादा, जौन जौन मना कहे तौन कइले, आज हम फ्री है, आज पतोहे करती फ्री होइ गए है बाऊ। जवन चाहे तौन हमरे ऊपर कर डार। तब तो बाऊ सबले सुंदर बड़किए माई लगी है आज। हे बड़की माई, हरियर रंग का साड़ी पहिन ली हम, हमरे ऊपर नीक लागी हरियर का? इहो डरात है तनिक करिया है, करिया मने के ऊपर हरियर रंग नाई नीक लागत रे बड़की माई। अरे कैसे कह दिए तैं? इतना बढ़िया फेस कटिंग है तुअर, त कुल मा नीक लागत है, चाहे जौन रंग पहिन ले। घरा मा सबले सुंदर इहे ललका जीजी उतरी ही, ओकरे बाद मा बड़की जीजी, तब हम, तब हमरे जेठानी, तब अब हर जे उतरत ही ते। हो देखो जीजी, मने चकरिया ठका मुँह हमार है, गोलक गोरहर गोरहर हई, इनसे तो 100 गुना ले गोरहर हई जीजी। और कहत ही पहिले हम तब हमार जेठानी। अरे भौजी लोग देखो, बहुत सुंदर उंदर करती ना बाझे। को हो जीजी, मने कौनो बेजा कही था, सकलिया मिलाई लियो। इनको गलवा चकरिया ठा है, तब के हमार देखो तिनकोन्ना हमा है, टुड्डिया उड्डिया हमार देखात हन के तो टुड्डिये नाई है। अरे दादा, रहाई दियो, सभई सुंदरी है, उ जे यह घरा मा आहियो। अबहिन तकलु केहू मध्यम ना आया है। अच्छा ललका जिज्जी, तू ही बताओ कि दूनो जनी म के गोरहर है, हमरे और दखिनहा मा? अब बाऊ गोरहर तो तू ही है दखिनहा ले, दखिनहा तनिक सांवर ही तुहसे। काऊ कहे क चाहे मुँह मिलाइ ले सब है। अरे तो वह हरदम हर घड़ी मुँह निहारा करैली शीशा मा। जैसे दादा खाना बनइहे तैसे कानिका वास फेवस बोले पोती के मुँह मा, और तुरंत है मुँह धोवत ही। और हम तो दादा खाना बनौहु के बाद ना होश रहत हमार, 24 घंटा ऐसे तेल मसाला पोता रहत है मुँह मा। तनिक अब हम ही ख्याल करी तो हम ना सुंदर लागी। तो केउ रोके है, कहो ललका जिज्जी, एनहू लगाइ लिया करे, पोत लिया करे मुँह मा। अरे बहिनी, यही ललका जिज्जी, ललका जिज्जी ना करो दादा, जल्दी तैयार हुओ, दिया हुआ बारे जून हुअत है। अमौसो परवो के दिना ना झगड़ा कई के जगाओ केहू, बैठी झगड़ा जगावत हियो। अब दादा हम शीशा ताने हई तब से, अब हम पहिन ओढ़ लेबै दियो, और तोहरो लोग जाओ अपन साड़ी सूड़ी निकारी निकारी लाओ पहिनो। बड़की माई त ये पेर का पहने रहबे? आ कुछ कहे मिला था, देखत ही यहाँ बलबा ठाने रहत ही सब है। बदलब, बदलब, हमहू बदलब, दूसर पहिनब। हम तो बाऊ कत्थे रंग मा पहिनब चुनरी हवा सड़िया। हम तो बाऊ बार बार खोले रहब खूब बढ़िया। आज खूब नीक नीक फेलसी लिहो मोबाइल लाला भौजी लोग, कि जोने भैया लोग बाहर मेहरारून का ताकब झांकब छोड़ दिए, सोचे अपने घर में माल नीक नीक है। अरे दादा ये, जा बहिनी दतुला, तुहूँ अपने भतारे लगे फोटो खींच खींच नीक नीक भेज दिहो नैहरे मा हयू। हाँ भौजी, हमहूँ बार बार खोलब, आज भेजब उनके लगे, पाँच छह ठो तो भेजबे करब। बड़की माई रे, सोना वोना पहिन ली रे? का त पूछत है, जौन जौन जेकरे हुआ सब पहिना ओढ़ो आपन। हे जीजी, जवन जेकरे नाई, जौन जेका पसंद हुआ कहो। अरे उहै मने जौन जेका पसंद हुआ अपने हिसाब से ती तैयार हुआ। मम्मी। चुप रहो रे बड़कुआ बहू, त तो औरो मम्मी मम्मी करे है। एक्कै शीशा है, अब देखे छोरहो मचइहैं सभै जनी, अबहीं भुलानी है। हाँ तो जीजी, उहै कहा जात रहन हमहूँ, जल्दी शीशा खाली करो, सभै वही से लाली लिपस्टिक लगाई। बताओ मने, एतना असकित कि झउआ भर मेकअप का सामान धई लेत गयो सभै, सजा संवरा करती। और शीशा नाई हेर हेर के लइके आयो। अब एक ठो यह हमारा शीशा है, तो वह वाली हाल है, एक अनार सौ बीमार। हे दखिनहा क जेठानी, जाओ तू हमरे कोठरिया मा देख लो, तख्तो क नीचवा सिसवा धरा है मौनिया मा, होए तो उठाए लाओ तो। हमहूँ हेरत रहन भली भई मिला नाई, तो यह दिमागवा मा आवत है कि केनो ही तख्तवा के नीचवा होए मौनिया मा। दादा ढकिया मौनी में शीशा धरे रहती। अरे बहारत रहन तो अब होशिया भय कि मनो वही ढकिया में धई दिए आई। जा उठाए लाओ तो। उठाए लाओ भौजी, कि जोने जल्दी जल्दी सबका होई जाए, सबका शीशा आज हेराई गया है। इससे हुआ था, कान का जब तैयार वैयार हुआ, ऐसे भी आगोन घर में ठनत है, तो अक्सर जब हर द्वार पूजा आया, यो मेहरारू सजी है, तो शीशा हेराई जाई। सही कही दतुला बहिनी, कान का है ये आंगच हुआ था कि शीशा हेरात है। तो बड़की माई जल्दी करो, हाँ, शीशा हम्मै दियो। जा रे दखिनहा क जेठनिया, ललकी बतावत ही तो लइया शीशवा, दुई ठो होई जाई तो तनिका वफा मिल जाई। यहाँ कोयली मांगती बा दादा, 2 घंटा नाई देखे हो कब्बा। तब और का बड़की माई, सबसे लुढ़ियर हम ही सजब। आज कमेंट I, कोयली देवी सबसे सुंदर लागत ही, हम तो सबसे सुंदर लागब एतना सजबै। चलो दादा, उ तो समइये बताई के नीक लागत है। हँसी लागत है भैया लोग, बहिनी लोग, देखी का है कि अब यह सब कहबो, ये मोरी मैया आई मेर सजी, सबसे सुंदर आज के लागत है, कमेंट में जरूर बतायो। बढ़िया मेहनत से भैया ये मेकअप करा गा सही। हाँ, और तौने पर हमरे लोग के बूढ़ा कहली कि हमरे खानदाने में एक जनी देखा लायक नाई आहियो। इहो तनी घोरी में पहिन ओढ़ के देखो केतना नीक लागे लागित है। हम नीक लागित है कि नाई, हमहू बताई दिहो। हमहू का। आज तो बरवा अरवा कुल खोल लिए है हीरोइन घत। हम्मै तो जनता हो दखिनहा क जेठानी होई, हमहू बाऊ बार बार खोले हई। मैं भी तो क्यूट लग रही हूँ। अब कमेंट I के क्यूट लागत है। का करी भैया लोग, बहनी लोग, ये बरवा रंग देस पतोहिया। कहती मम्मी जी बाल कलर करब, तो हम कहन कई लिया आज। झिनकन बापा जैसे देखे, तैसे मारे शर्म के उल्टे मुहावरिया फेर लीन। तब हम्मा लाग ग मनो नीक लागित है आज। अबहीं कुछ कहिन नाई है, बस खाली मुँह शर्मा के फेरिन है। हमरा देख लो, मैचिंग का साड़ी है, गुलाबी गुलाबी। सभै जने देखत हैं, खड़ी होइके मुँह देखावत हो, अखिया नाई के फुटा है, सब देखत हैं। अरे हे कोयली दिवाली है रे, सुता रे बोल। आप लोग का हमरे लोग के तरफ से हैप्पी दिवाली। हमरे तरफ से हैप्पी दिवाली है। और हमरे तरफ से हैप्पी दिवाली है, था और रही। आज हमहू जुल्फी निकारे है अखिया के बगलिया, ध्यान से देख लियो सब। हाँ, ऊ चाहे जवन हुआ, सबसे सुंदर हम ही ललकी लागित है। सही कही जीजी, ई बतिया हमरे मन में तब्बे से रहा जब संवरि के शीशो मुँह ताका जात रहा। लेकिन तो हमें हनाते नाई कहन कि अब यही में से इरखाई जइहें कुछ जनी। कि ये दादा इरखाई सावन से भादो दूबर है, क्यों केहू से कम्मा नाई सजे है। हम तो और सिंपल लागित है गटई में हार वार पहिनी के। ए घूंघट से आड़ के दिलबर के दीदार अधूरा रहत है, जब तक ना पड़ई साजन कई नजर, सिंगार अधूरा रहत है, घूंघट के आड़ से दिलबर कई। खाली सिंगार करो, जब आपन आपन मरद देख ले तब जानो पूरा होइ जात है। कानी काहे ना बड़की माई, जब तक वो हम अभी देखे नाई है ना, हमें लागत है जैसे हमारा सिंगरवा कुल अधूरा अधूरा है। जब हमारा दुल्हा हमें देख लेला रे बड़की माई, तब जानी पड़त हमें कि हाँ, अब जानो हमारा मेकअप वेकअप सफल होइ गए। अरे चुप रहो रे, ये कुल ना कहो। काहे ना कही बड़की माई, कवन बेजा कहित है? चाहे जतना पहिन ओढ़ लो, जब तक आपन मरद ना देख ले, तब तक दीदार अधूरा रहत है। जब तक ना पड़ई साजन कई नजर, सिंगार अधूरा रहत हई। बहिनी कोइली, हँसा हँसा मार डारी आज, ऐसन ऐसन बात कहथी। आज मैं भी खूबसूरत लग रही हूँ और मेरी सासू माँ भी। हमको तो मेरी सासू माँ ही सुंदर लग रही है। गोल मटोल सा चेहरा है, रेड कलर की लिपस्टिक, रेड कलर की गोल गोल बिंदी, थ्रेडिंग भी अच्छे से बना दी हूँ मम्मी का, बाल भी कलर कर दी हूँ मम्मी का। हे लक्ष्मी माता, दिवाली का त्योहार है, हमरे अस पतोह सबका मिला। ई तो बात सही कहू जिज्जी, जैसे तू पतोहिया पाई हुई, वैसे सबका मिलती तो सबका दिन बहुरी जात। हाँ, ऐसे सासू का सजाए रहती उल्टा दुलहिन बनाई के। अरे भौजी लोग, जेकरे अकिल बुद्धि रही, जे पतोह नीक पाई तो पतोहिया अपनो सजी संवरी तो अपने ससुइयो का सोची कि एनहू क सजाए संवराए रही नीक कई तो नीक है। तब और का जीजी, जैसे अपना फैशन से रहा वैसे अपने सासू का भी राखे के चाही, यह कुल अच्छाई हुए। अरे तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी जे 16 देवघर पूजत हो ते कई कुल मेर नीक पतोह मिलत ही। अब चल रे बड़की माई, चल के कुछ खावा पिया जा नीक नीक, ढेर घड़ी तक रहब तो नजराइ जाब। हो लियो। अरे दादा रे, बहिनी हंसत हंसत पेट पिराए लागी हो। आओ चलो जीजी, सही बात है, कुछ मर मीठा खावा जा बैठ बैठ। चलो, और चल के सब जनी बूढ़ा लोग का गोड़ धइ लिया जाए। आ बुढ़िए आशीर्वाद थोड़ा ना दी है, चलो धइलो भले। अरे काहे अस कहत रे कोइली? आपन वाली फरजवा पूरा करो, आशीर्वाद दिया या ना दिया कहो जीजी। अरे दादा, आशीर्वाद के जगह पे सरापी थोड़ा ना। हाँ कोइली, जौन जौन मेर बात बोल देली। हम लोग जा रहे हैं अपने से बड़ों का पैर छूने और आप लोगों को भी मेरी तरफ से हैप्पी दिवाली। तो औरा मटका लागनी बड़ी सही रकम बनाई। हमरे तरफ से आप लोगन को हैप्पी दिवाली। हाँ, जानत ही खाली हमरा ही मटका आवत है। जाने अनजाने में कौनो गलती हुई तो क्षमा करो, माफी दियो, बड़े का गोड़ धइ लियो, मर मिठाई खाइ लियो, कजरौटा में की काजर लगाइ लियो। हैप्पी हैप्पी हिप्पी दिवालिया।